बदल गया मेरे राम, जमाना बदल गया। बदल गया मेरे राम, जमाना बदल गया। पहले बेटे बाप से डरते, पहले बेटे बाप से डरते, बाप से डरते, बाप से डरते, अब डरते हैं बाप, जमाना बदल गया। अब डरते हैं बाप, जमाना बदल गया। बदल गया मेरे राम, जमाना बदल गया। अरे हे अम्मा, गौनाई गायु बाद मा, पहिले हमार वाली सुना। अब कवन आंधी आइ गे मोटका? का बा? का बा तोहार वाली सुने के बा? बतावा, सुनी तोहरे वाली। कहो अम्मा, हमका आए दुइयो दिन नाय भवा रहा है, तू हमसे रसोइया काम तो करौती रही, जौन करावत रही, चूल्हा चौका बरवावत रही, बर्तन मंजवावत रही, खाना बनवावत रही। एकरे अलावा अम्मा, दूसरे दिन हमसे गोबर उठवावे लागी हू गाय भैंसी के। याद बाय कि नाय? आ काहे ना याद रहे मोटका? मने जब तू अकेले रहन हम एकसरुआ घर के, तू आइ गई हू तो हमका सहारा होइ गवा है। कटिया पिटिया के दिन रहा, अपन हम बहिरे चली जाती रहन, तो तुहे गोबरा उठावे के कहि दियत रहन, तो कवन भारी आफत होइ जाती रही? हे अम्मा, आफत तब नाय भई रही, आफत तो अब भई बाय। अरे तू कहे का चाहत है मोटका, साफ साफ बताउबू? साफ साफ का कही अम्मा, का तोहरे ना समझे में आवत बा? 6 महीना होइ गा छोटकवा का आवत जात, काहे ना मन से कह तू गोबर ओबर उठावे? का हमरे सब जाई बहरवा करी, सरसैया काटी पीटी, गहुआ जाई कटाई, अलुइया लहसुनवा भौरी, पियजिया भौरी, आइ के घरहूँ गोबर पानी करी? कहो अम्मा, ई बतावा, एक दाईं जिज्जी चली गई नहीं नैहरे, जब इनके माई परेशान रही 2 महीना की ताईं। अब हमका आए एक्के महीना भवा रहा, तवन तू एक्के महीना में हमसे गोबर उठवावे लागी हो। अब वह बर्तन मांजी, खाना बनाई, चूल्हा चौका करी, सबका कपड़ा लत्ता धोई, आ जाए के गोबरो पाथती रहन है। अरे त का भा, दुलहिन करती रही त नीकै करती रही। अब अपने घर के टहलियो करम कौनो बुराई बा? अरे हे बूढ़ा, टहलिया करम त कौनो बुराई नाई ना, लेकिन ई दुई अखी करम बुराई बा, दुई अखी जवन तू करती हयो। हाँ, दुई जनी तो दूसरे भाव देखियो, आ एक जनी दूसरे भाव देखती हयो। ए भगवान, का तोन्हन कहै चाहत है, हमरे समझई में ना आवत बा। आखिर तोन्हन का मनसा का बा? का कहै चाहती है दोनों मिला? हे बूढ़ा, इहै कहै चाहत है ना कि जवन तू ई दुई अखी करती हयो, ई दुई अखी करम बंद कइ दिया, समझियो कि नाय? कवन दुई अखी करत हई मोटका हम? कवन दुई अखी करत हई, हैं? काहे नाय दुई अखी करत यह बूढ़ा? मने हमरे सब नई नौसर रहन है, तब तू हमरे सबसे गोबर उठवावती रहू, सरसों कटावती रहू, गेहूं कटावती रहू। अउ अपने छोटकी पतोहिया तू गोबर बहावे के नाय कहि सकती हू? और का? अब सरसों काटे के बा, हमरे दोनों जनी बिहान जाब सरसों काटे, और छोटका से कह दियो खाना बनाई के गोबर काढ़ लइहैं, जाके ले जाके पाथ अइहैं, जानी कि नाय बूढ़ा? आही रे मोरी मैया, काहे तोन्हन हथवा मुँह धोए के हमरे छोटकी पतोहिया के पाछे पड़ गवा हया? अब ले खाना बनावे के ताईं ओकरे जीव का लागी दोनों जनी, त खाना बनावे लागी, बर्तन भड़वा मांजे लागी, चूल्हा पोते, खाना बनावे, सबके कपड़ा लत्ता छांटे, घर के सारा काम करे लागी। अब जब ओका कुल करे लाग, तब तोहरे सबका अबहू ना संतोष बा। अब कहत यह गोबरौ बहावे। अरे सहरउआ बिटिया हुए, उ का जाने गाय भैंस का हुआ थिन, गोबर पानी का हुआ थे। वसे हम चली गोबर उठवाई। काहे ना उठवाबू बूढ़ा, का में मनई ना हुए, वो मेहरारू ना हुए? मेहरारू हुए ठीक बा, लेकिन शहर में रही यहाँ, अबही गोबर पानी कभो छुए न होइहैं, के घिना लागत हुए। अब धीरे धीरे रहै लगिहैं, पुरान होइ जइहैं तोहरी सबकी खान, तब आपन उठावे लगिहैं गोबर सोबर। अबहीं से का उनका बेधरम करी? आहाहाहा, खूब कहती है बूढ़ा, का बेधरम करी? मने हमरे सब नई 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 आई रहन है, तब काहे हमरे सब का बेधरम करी हू? हाँ, और का, जब हमरे सब का बेधरम करे हू ना, तब वनहु का बेधरम करा। और का, बिहान सबेरे सुबह उठ के हमहू जीजी जाब सरसों काटे, अब कह दियो खाना बनाई के और मांज धुआई के गोबर बहाई दइहैं, जाके पाथी दइहैं। अगर छोटका गोबर बहाइहैं, ले जाके पथिहैं, तब्बे हमरे सब सरसों काटब बूढ़ा, नहीं सरसों काटब ना। हाँ, फाइनल का यही लगे बूढ़ा, सरसों कटावे के बा कि नाय कटावे के बा? नहीं, हमरे सब ये घर में बैठे रहब, ये गोबर बहाउब, दुआर मुहार बहाउब, सरसों फरसों ना काटे जाब। हाँ, आई रे मोरी मैया, गजब है मस्के है भतार काटिन, देखा ओकर बेचारी के। ए ना है मस्करी बूढ़ा, का हमरे सब हई करे के ताईं? जैसे हमरे दोनों जनी करत ही, वैसे वनहु से करुआवा, जानी कि नाय? शहर का हुआ तो का कमाई न करी है। अच्छा ठीक बा, जब तोन्हन का इहे मनसा बा, तोन्हन एतने जीव का लाग है, तब जा, तोन्हन सरसों काटे जाया, हम छोटकी से कह दिया गोबर उठाई ले और पथाई ले बसे गोबर। का रे हे दखिनही, बड़ी जल्दी बूढ़ा मानी गई। हाँ? अब भले तो बा जिज्जी, कम से कम अपने सबका गोबर उठावे से छुट्टी मिली। हाँ, अरे नाही रे दखिनही, बुढ़िया कौनो भरोसा नाई ना। हाँ, अपने सबसे कहत इहाँ कि छोटकी से गोबरा उठवाउब, वही से पथवाउब। अब हमें तो लागत बा, अपने सब चली जाब खेतवा, तो बुढ़िया अपने गोबरा उठाए के अपने पाथे, छोटकी से उठवाए ना। हाँ जीजी, यह बतिया सही कहत है, बूढ़ा बहुत मोहात ही अपने छोटकी पतोहू का। हे अम्मा हे, ये से ना काम चले, तू अपनी छोटकी पतोहू बुलावा हमरे सबके सामने, और पुछावा कि गोबर बिहान से पथिहैं कि ना पथिहैं। अगर हामी भरिहैं, तब हमरे सब खेते जाब, नहीं तो ना जाब। अरे, जब हम कहत है कि हम गोबरा कढ़ुआ लेबो से, तब का ओमा भरोसा करे के बा? नहीं, नहीं, तोहरे कहे ना माना जाए हमरे सब, बिल्कुल ना मानी जीजी। छोटका बुलावे, छोटका से पुछावे, छोटका कहे कि हम गोबर काढ़ के पाथी लेब, तब हमरे सब मानब। हाँ, तो और का? कब कहूँ गई ना है, घर ही में है, बुला लिया और पुछाई दिया हमरे सबके सामने, जानू बूढ़ा। जा भतार काटिन है मशीनिये, जब तोन्हन इहे चाहत है ना, त रुकी रहा, रुकी रहा, हम बलवाइन दिया था। छोटकी दुलहिन, ए छोटकी दुलहिन। हाँ अम्मा जी, कुछ चाहिए क्या है आपको? अरे नाही दुलहिन, कुछ चाही वाही ना, ई कहत हई ना, का बताई हम, ऐसे कही ऐसे बेचारी से, सहरउआ बिटिया हुए, अपने नैहर में कभो करे न हुए गोबर पानी, का जानी कहाँ से चूल्हा चौका संभारे लेहे बाटे, उहे बहुत करत बाटे। अब हम गोबरा उठावे कहि दी, पता लागे कहूँ भाग ही ना जाए हमरे बेटउआ के छोड़ के। कहा, कहा बूढ़ा, कहती हूँ काहे नहीं? कहाँ मुँह लुकवावती है? क्या बात है अम्मा जी, बोलिए, कुछ बात है क्या? अरे नाही दुलहिन, कौनो बस बात ही ना हुए। अरे हमारी मैया हो, यह का बात ही कहे में बूढ़ा 50 दाईं सोचे के परत बा, गटइये मटक जात बा बतिया। अबे हमरे सबका कहे के होत, त जवन जोर जोर चिल्लातिन, फेंकरतिन शेरनिये खान। इहे नाय रे दखिनही, अपने सबसे प्रेम से नाय, गरियाए गरियाए बात हुआ थे, गरियाए गरियाए। अहियाँ केतने प्रेम से पूछा जात बा, कौनो बात ही नाय ना दुलहिन। काहे नाय बात बा बूढ़ा, जौन बतिया पूछे के ताई बलाए हो, पूछे तू काहे नाय, काहे डराती है? क्या हुआ अम्मा जी, कुछ बात हो तो बताइए। का बताई दुलहिन, इन्हन तो एकदम मारे हैं, हमरे जीव का नरक कई देहे हैं, एकदम हमें जिए ना देई हैं। क्यों माँ जी, क्या हुआ दीदी जी? अरे हमसे का पूछत हू, पूछत हू ना बूढ़ा से, का बात है? का जानी का हमरे सबसे पूछत है, का बात है? क्या हुआ अम्मा जी, बताइए ना, कोई परेशानी है क्या? वो से कौनो बात ही नाहीं ना दुलहिन, ये नहीं दोनों मिला हमरे जीव का लागी हैं। कहती हैं कि जब छोटका गोबर उठइहैं, गोबर पथिहैं, तबे हमरे सब सरसों काटे जाब। बतावा दुलहिन, तू शहर में पली बढ़ी हऊ, तोहार जनम करम शहर में भवा, गोरू बछरू खाल कभो जाने नाय हऊ, कैसे तू गोबर उठउबू? अच्छा, तो ये बात है अम्मा जी। हाँ दुलहिन, यही बात है, इन्हन हमरे जीव का लाग हइन कि वनहु से गोबर उठवावा। लेकिन दुलहिन तू चिंता ना करा, इन्हन का कहई दिया जौन कहत हुए, तू खाना वाना बनायो आ हम गोबर ओबर बहाई देबे। ये सब जनी ना बहाइए तो हम कह देबे, भाई हमारे उतना जुआर बाय। नहीं अम्मा जी, कोई बात नहीं, आप टेंशन मत लो, आप दीदी लोगों को बोल दीजिए ये लोग सरसों काटने जाएं, गोबर उठा भी लूंगी और उसका उपरी भी बना दूंगी। अरे मारी माई हो माई, देखत है रे दखिनाही, कहत तो यस यहाँ है कि जैसे नैहरवा में ट्रेनिंग लइके आई ही गोबर पाथै। अरे जीजी, खाली कहत यहाँ है, कथनी करनी में अंतर हुआ था। अब इनका मुँह देखात बाटे गोबर उठावे लायक। अरे जीजी, गोबर के लगा जाते भर में घिनाई जाए, ई सहरउआ मेहरारू हुए, ई गोबर छुए। इतना इतना बढ़िया बढ़िया क्रीम लगावत है, तनी गोरहर गोरहर बाटे, और ई भलाई गोबर छुए। कौनो बात ही नहीं ना, अपने सब सबेरे ही चला जाए सरसों काटे, आ तब के भाग आवा जाए। जब खाना वाना बनी जाए, बनाई ले, तबे गोबरा उठाए, तो देखा जाए कैसे गोबरा उठावत है। हाँ, देख लिया जाए, बूढ़ा उठावत है गोबरा कि ये उठावत है। ना बुढ़िया कौनो भरोसा नाहीं ना, उठा के ले जाए बहाई दे ओथुआ में, घुरवा में, तो के कहे छोटकी पाथी आई। अच्छा तो ठीक है दीदी जी, आप लोग टेंशन मत लो, आप लोग सरसों काटने जाना सुबह सुबह और मैं गोबर का उपला बना लूंगी। आई हमारे सब का करे टेंशन लिया भाई, टेंशन वेंशन हम नाहीं लेती। तो जा, जा अपन अपन टहली करा। कहा दिया दुलहिन उन्हन जवन कहती हुए, तू परेशान न हुआ, हम गोबर बहाई। नहीं अम्मा जी, तीन तीन बहू के रहते आप गोबर उठाएंगी? मैं सब कर लूंगी अम्मा जी, आप टेंशन मत लो। मेरी मम्मी गांव की थी और मेरी मम्मी ने मुझे सब कुछ सिखा दिया है। मैं कभी कभी अपने गांव जाती थी, मेरी दादी भी गाय रखी थी, अपने गाय का गोबर उठाती थी मैं, उसका दूध निकालती थी, उसके लिए चारा लेने जाती थी खेत में। सब कुछ मुझे आता है अम्मा जी। गुजी गुजिया हमार छोटकी दुलहिन, हम तो कही दुलहिन तू सहरउआ हुआ, तोहरे कुछ हुआ उतई न हुए, लेकिन तू हमार लाज राख ली। क्या बताऊं, मैंने तो अपनी सासू जी से झूठ बोल दिया कि मैं गोबर का उपला बनाना जानती हूँ। मैं बहुत छोटी थी तब गांव गई थी मेरी दादी के साथ में, देखी थी, लेकिन अब उतना क्लियर मुझे आता भी नहीं। कोई बात नहीं, मैं गूगल से पूछ लेती हूँ। हेलो गूगल, गोबर का उपला कैसे बनाएं? देखो, देखो, देख, दखिनाही हो, देख, गूगल ही से पूछ पूछ उपरी बनती बे। हाँ जीजी, बूढ़ा के समानवा तो बहुत हाँकती रही कि हमरे सब आवत है, सब आवत है, तो का गूगल ही से पूछत है। ए हाँ, आ गया आइडिया। ये तो बहुत ही इजी है, बहुत ही सिंपल है, इसको तो मैं बना ही लूंगी। जीजी, हे जीजी, आवा, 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 चली, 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 देखी ता, देखी कैसे गोबरा उठावत है। सहरी बहुरिया चली है गोबर उठाने। हाँ, चलो चलते हैं देखने, मजा लेने। सहरवा से आई के, सहरवा से आई के, गोबर काढ़े लगली सहरवा से आई के, गोबर काढ़े लगली सहरवा से आई के। अरे मोरी माई हो माई रे मोरे बापा, देखत है रे दखिनाही, केतनी जल्दी आई आ केतनी जल्दी गोबरौ भरी लिहिस, अपने सब देखाइन का नाय पाए। हाँ बड़की जीजी, एतना फास्ट तो अपने सब नाय गोबर भरी पाइत, कवन मेर भरी लिहिस। हे दखिनाही हे, एकरे हथवा में तो एक्कौ गोबरौ नाय लाग बाय। हे जीजी हे, देखा हथवा में जवन डॉक्टरवा पहिने रहत है, प्लास्टिकिया के, उहै पहिर के गोबरा उठाए बा, तब के ओका निकार दिहिस, तब्बे त हथवा में गोबरा ही नाय लाग बा। ए मोरी माई हो, देखत है दखिनाही, एकरे माने पढ़े लिखे हुए के इहै फायदा होत है। आज तकले अपने सबका कहियो पता ही नाय रही कि ई एतना बढ़िया सिस्टम बाटे, हाथे में पहिर लिया, गोबर ओबर हाथे में लगबै ना करे। हाँ जीजी, अपने सब त धई के हथवा लाए काछे लागत रहन, और हाथ वाथ गंधात रहा। मने हो, देखा, हम तो सोचत रहन गोबरा ही न उठाए, घिनाए जाए, घिना के मारा छुबे न करे, तवन हो देखा, भरी लिहिस लइके जाती बा। टेंशन न लिया जीजी, अबे पाथी डराए। अरे दखिनाही, ई तो हमहू तहू से ज्यादा सुपर फास्ट निकरि गए। और का हो जीजी, कहाँ तू सोचती रहू कि घिना के मारा गोबर ओबर छुबे न करे, तवन हो देखा जीजी, ऐसन मेर उठाए लिहिस गोबर कि एक्को तिनची भी छोड़े नाय ना कि भुइयां में एक्को गिरा हुए। अपने सब तो आधा भरी थे, आधा बहाई दी थी। आ ई तो पूरा झाड़ झूर के एकदम नीक के बहार वहार के एकदम चिकन कई देहे बा भुइयां। अरे बहिनी, दस्ताना पहिर के गोबरा तो भरी लिहिन, लेकिन अब पथिहैं कैसे? उपरिया कैसे बनइहैं? उपरी बनावे सहूर होए वनके। हाँ जीजी, सही कहती है। कलम डलावे वाली और मेकअप कई के बाजार भर में, शहर भर में घूमे वाली गोबर सोबर पाथे काव जानी है। चल आओ, चली देखा जाए तो। वैसे बहाई दिया थी बे गोबरा कि पाथा थी बे आए। बड़ा मजा आवे हो, बड़ा मजा आवे, देवरनिया का सतावै मा बड़ा मजा आवे। बड़ा मजा आवे हो, बड़ा मजा आवे, देवरनिया का सतावै मा बड़ा मजा आवे। ला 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 ला। मेरी दोनों जेठानी लोग सोचती हैं कि मैं गांव का कोई काम ही नहीं कर पाऊंगी। अरे, भले ही मैं शहर में पली बढ़ी हूँ, फिर भी मुझे गांव का सारा काम करने में अच्छा लगता है। मेरी सासू जी कोई भी काम मुझे करने के लिए बोलती हैं तो मैं मना नहीं करती हूँ, उसको करने की कोशिश करती हूँ। फिर भी मेरी जेठानी लोग पता नहीं क्यों मेरे पीछे पड़ी रहती हैं, हमेशा मेरी सासू जी के कान भरती रहती हैं कि जिससे मेरी सासू जी मुझे डांटे, मुझे गाली दें। शादी के पहले मैंने सोचा था कि मैं अपनी दोनों जेठानी को अपनी बड़ी बहन के समान मानूंगी, लेकिन ये लोग तो मुझे अपनी छोटी बहन कभी मानती ही नहीं हैं। हाय दैया, घरही में बैरन जेठानी, सोने के कजरौटा मा हम काजर पारी, सोने के कजरौटा मा हम काजर पारी। हाय दैया, हौदी मा परई जेठानी। उहै जौन भैंसियन का चरवा खावे वाली हौदिया हुअत बहिनी, उहै वही मा। हाय दैया, हौदी मा परई जेठानी। चार पांच टोकरी गोबर था, इतना सारा उपला बना दी हूँ, बस थोड़ा ही बचा है, अब इसको भी जल्दी जल्दी फिनिश कर दूँ, फिर चलूँ हाथ पैर धुल के नहा लूँ। अरे मोरी माई हो माई रे मोरे बापा, देखत है रे दखिनाही। हाँ बड़की जीजी, देखत है। का रे दखिनाही, ई तो बिना सीखे पढ़े एतना नीक नीक कंडी पाथे बाय, एतना नीक कंडी तो हमसे तहिसे नाय बनती। उहै तो हो बड़की जीजी, गजब केतनी नीक नीक कंडिया पाथे बाटे। हम तो सोची जीजी खड़ियाइन न पाए। चुप रह तू बहिनी, एतनी उमर होइ गए, अबहू हमसे नीक के कंडी नाय खड़ी होत है। अब यसे का जनी कैसे टपर टपर कुल खड़ी होइ गए बा। यक्का कंडी बहिनी इधर उधर नाय न, सब यक्का रोइया बाय। हाँ जिज्जी, एक्कै साइज का, एक्कै लाइन से, आ एतनी बढ़िया, केतना बढ़िया पाथे बाटे। देखत है रे दखिनही, देखत है, वही के बगलिया हमहू पाथे है। देखत है एतनी दूर से कैसे टेढ़वा मेढ़वा देखात बा। अब एक्कै पथुई केतनी बढ़िया सीधी सीधी, एक्कै रोइया, केतना नीक लागत बा देखै में। भक्तू जीजी, झूठै तू छोटकी के परीक्षा लियती है, ओकरे कुल चीज के सहूर बा जीजी, कुल कई लियती बा। अरे हे दखिनही, गोबरा उठाई के ले आइन त ले आइन, कंडिया उपरिया पाथ लिहिन त पाथ लिहिन, त का खेतवा कमवा कई लेइहैं? खेतवा कमवा त कतई ना कई पइहैं। काहे से जिंदगी शहर में रहत रहे इनके माई दादा, वहीं शहरवा में नहु रहत रही। जब खेती बाड़ी कभो देखे नाही, धान गेहूं कैसे काटा जात कैसे नहीं, त काम ये खेती काम कई पइहैं? हाँ जीजी, सही कहती है। कटिया पिटिया के दिन आइन बाटे, का अपने दोनों जनी सपार लेबे खेतिया कमवा? कह दिया इन्हों को लइके चले बूढ़ा। आउन नाही त का, हम तो पहिलिन पठौनी आए रहन, हमका आए 10 दिन नाही भरा, तवन बूढ़ा हमसे गेहूं कटवावे ले गए रहिन। तब जब अगवा हमसे कटवाइन तो पीछे इनसे न कटवाइहैं का? हाँ जीजी, सही कहियो, चला बूढ़ा से कहा जाए, एनहु के लइके चले खेते में, एनहु धान कटावे, एनहु सरसों कटावे पिटावे। हाँ, और का रे दखिनही, का गोबर उठाई लिही, अब उपरी पाथी दिही त जान ले बड़ी बहादुरी कई दिही, अपने सब त करती रहन है, करे परबई करे। तनकी खेतवा में चल के कई के देखावे, सरसैया काट के देखावे, गोमहा काट के देखावे, तब जाना जाए। और का, वही घामे सीती में हमरे सब केतना तकलीफ उठाए के गेहूं काटी, सरसों काटी, वही घामे में जाए तब पता चले जौन फेशियल कराए, मेकअप किहे बैठी रहथिन घर में। तो चला ना जीजी, चला बूढ़ा से कहा जाए, कैसे ना लइके चलिहैं। अब ना जइहैं जीजी ये काटे सरसों गेहूं, तो अपने सब ना चला जाए। हाँ, काहे ना जइहैं? जानत है रे दखिनही, हम पहली पठौनी जब आए रहन है, यही कटिया के दिन में आए रहन, और हमका 3-4 दिन ना भवा रहा आए, तवन बूढ़ा हमसे कहे, "चला गेहूं कटावा।" जाने, हे एतना घूंघट काढ़े, गटाई ले घूंघट काढ़े जाए के गेहूं कटवावती रहन। कहे विश्वास न परे दखिनही, 3-4 बजे बुढ़िया उठाई देती रही। ना उठी तो एकदम धई के दरवाजा में पीटे लागे, भड़ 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 भड़, "उठती है कि नाय, उठती है कि नाय, हंसियावा लिया, जा गेहूं काटा, जा काटा गेहूं, नहीं तो पानी बरसी जाए, हे होई जाए, होई होई जाए।" एकदम जीव का आफत कई देती रही। और नहीं तो का जीजी, कौन कहीं हमहिन का बहुत सुख करे देहे हैं। शुरू से तो हमहू से खेती बाड़ी में कुल में करावे लागिन। जब अपने सब किहे है तो इनका बैठे ना दिया जाए, एनहु से करवावे बूढ़ा। हाँ, और का, ऐसे कैसे काम चले? दू मनई का दूसर व्यवहार, एक मनई का दूसर व्यवहार। तो चला, चला बूढ़ा बैठी वही है, चला यही लागे उनका खबर लिया जाए जीजी। तो चलती ना रे दखिनही, का हम बूढ़ा टूढ़ा डराई थी? हाँ, नहीं तो चाहे जवन होई जाए, ई अन्याय तो हम हुआ ही न दियब। हाँ। का भवा नानी लोग, देखी आयो हमरे छोटकी पतोहिया का, हैं? छोटकी पतोहिया के हमरे परीक्षा लियती रही, गोबरा पाथी पाए कि ना पाथी पाए, गोबरा उठाए कि ना उठाए, हैं? रे, हमहू देख के आवत हई, तोहरे सब जनी आधी उमर के होई गऊ, तब ओतनी सुंदर कंडी ना पथतिउ, जतनी सुंदर कंडी ऊ पाथे बाय। आई रही हमरे छोटकी पतोहिया के जुआड़ा लगावे, नानी लोग। झाँकाई गई रही, झाँकाई। देखेन खड़ी होई के दोनों जनी झाँकत रहू पिछवा से। हैं, गई रही देखे कि गोबरा पाथती है कि ना पाथती है नीक के। तोरे सबसे बेकार पाथे बा, तोरे सबसे नीक पाथे बा। हे बूढ़ा टूढ़ा, ज्यादा खीस ना निपुआरा, जानी कि नाय? हाँ, मने गोबरा पाथी ली तो बहुत बड़का जग जीत ली। अरे गोबरा तो हमरे सब पाथी ली थी, दखिनाही पाथी लिया था, क्या नाय पाथी लिया था गोबर? और का जीजी, गोबरे पाथे नाय बड़की बहादुरी बाटे। तंची चले सरसैया काट के देखावे, गौहा काट के देखावे, तब जानी। काव कहियो, काव कहियो, अब से कहा दोनों जनी त मने हो देखा, तोहरे सब जनी कहियो कि खाना नाय बनौती, बर्तन नाय माजती, त बेचारी खाना बनावे लागी, बर्तन मांजे लागी, चूल्हा चौका संभाल लिहिस। ओकरे बाद कहियो कि गोबर नाय उठौतीन, गोबर नाय पथतीन, उहौ करे लागी, गोबर पाथे लाग, गोबर काछे लाग सरिया माह के। तौन तोरे सबके ना संतोष बा। अब कहती हो चले गेहूं कटावे, सरसों कटावे, तो कान खोल के सुन लिया दोनों जनी, जबले हम जिंदा हई, हमार छोटकी पतोह न खेते के मेड़े जाए, न सरसों काटे, न गेहूं काटे। तोहरे दोनों जनी गर्ज हुए घामे घामे जाए के गेहूं काटा, सरसों काटा, गेहूं दमावा, और जौन करे हुए तौन करा। मने हो देखा, एकदम से तोहरे सब जनी ओका उठल्लू कई देवैया है यू, हाँ? अरे वही उ नई नौसरी बेटा है, तू सब जनी पुरान धुरान होई गए हो, तू दू जनी खेते बारी करा, उ घर मा कई लिए। ई सिस्टम हुआ था कि चली अबही नई नई बा ओका पठाई दी गेहूं धान काटे ताई। कहो हे बूढ़ा टूढ़ा, ई बतावा, सिस्टमवा मनही ताई बाटे कि हमरे सबके ताई सिस्टमवा रहत है? ई बतावा, हम कई दिन कई रहन है, कई दिन कई रहन है, आए रहन, गौने ना आए रहन है, हमका खेते पठाई दे रहे गेहूं काटे का, तब ना तोहर सिस्टमवा गड़बड़ात रहा है, हाँ? आज उनका पठाई देबू गेहूं काटे तो तोहर सिस्टम गड़बड़ाई जाए। कुछ ना जीजी, बूढ़ा दुई अखी करतिया है, हमहू तो एक महीना आई रहन है, एक महीना के बाद हमसे धान कटिया आई रही, धान कटावती रही बूढ़ा, कह दिया नहीं कटाए रहन है। अउर नहीं त का, जब हमरे सब नई नई रहन, नई बूढ़ा हमरे सबका घर में रहाई दी हूँ, शुरुए से गोबर कढ़ावे लागी, शुरुए से खेते बारी में काम करावे लागी, तो छोटका से काहे न कराउबू? हाँ, वनहु से करावे के परे, न कराउबू तो हमरे सब न करब। हाँ, कुछ न करा जाए जीजी, छोटका अगर खेते ना गई तो अबकी न सरसों कटे और न गेहूं कटे। रहे दिया, ना काटा, एक्का जनी न जा, अबकी धान गेहूं काटे केउ न जा, हम मनई लगा कटवाई लेबै, लेकिन अपने छोटकी पतोह हम खेते न जाए दियब। आहाहाहा, केस मनई से कटवाबू बूढ़ा? मने जब हमरे सब नई नई रहन तब त नाई मनई तिनई किही हू, तब हमरे सब से रतुआवत रही, गेहूं कटावत रही, सरसों कटावत रही। अब तहन नौकी पतोहिया आए बा त तू मनई लगा कटौबू? त का करी, तू सब जनी है मसम चूर भई है, ओकर पटियाती करती है, ओका जब तक उ खेते जाए ना तब तक तोहरे सब जनी कटाई ना जाबू। तब का करी, तोहरे सब जनी बैठा घर में, हम मनई लगा कटवाई लेब अबकी। देखत हऊ जीजी, देखत हऊ, देखा बुढ़िया केस दुई अखी करती बिया। अम्मा जी, ओ अम्मा जी। का बा छोटकी दुलहिन? अम्मा जी, दोनों दीदी लोग यही चाहती हैं ना कि मैं भी खेत में गेहूं काटने जाऊं, मैं भी खेत में सरसों काटने जाऊं ना, तो मैं जाऊंगी, आप टेंशन मत लो। देखत हऊ जीजी, देखत हऊ, अरे उ जाए चाहत है, उ करे चाहत है, लेकिन ये बुढ़िया बा खतरनाक, यह बुढ़िया ना करे दिया थी। अम्मा जी, ये बताइए कि कितना खेत है काटने के लिए? 5 बीघा गेहूं बा दुलहिन, 5 बीघा गेहूं काटत काटत तोहर हालत खराब होइ जाए। अरे नहीं अम्मा जी, 5 बीघा मतलब कुछ नहीं। मेरे मइके में तो गांव वाले घर पे 10 बीघा खेत था, हम लोग वहाँ जाते थे गेहूं कटवाने। आप टेंशन मत लो अम्मा जी, दोनों दीदी लोग रहेंगी, मैं रहूंगी और सब लोग जल्दी जल्दी काट लेंगे। अरे दुलहिन, तू सहरउआ मनई हुआ, घामे सीती में कभौ टहली नाय करे हऊ, घामे में कहियो गई नाय हऊ, गेहूं काटे जाबू, गर्दा सर्दा मुँहे में जाए, घाम लागे, बीमार होई जाबू। वही में हमका जितने गेहूं न कटबू, उतने सुई दवाई करावे के पड़ी जाए। अरे रे मोरी मैया रे मैया, देखती है जीजी, देखा केतना महाती है बूढ़ा। अरे लू का लागी जाए इनके पतोहिया के, घामा लागी जाए, झुराई जाए इनके पतोहिया, करिया होई जाए। जैसे हमरे सबके घमवा ही नाहीं लागत, हमरे सब भूत परियत होई गए है, चुरैली होई गए है, हमरे सबके ना हमरे सब करिया हुआ बाय। अम्मा जी, आप टेंशन मत लो, मैं अपने मुंह में ना दुपट्टा बांध लूंगी और मॉइस्चराइजर लगा लूंगी और सर पे ना बहुत बड़ी सी पगड़ी बांध लूंगी, उसके ऊपर टोपी पहन लूंगी, धूप लगेगी ही नहीं। और हाथ में दस्ताना पहन लूंगी, हाथ में भी नहीं धूप लगेगी। का रे दखिनही, ई गेहूं काटत के दस्ताना पहिरा जात है? पता ना जीजी, सहरउआ देवरानी आए बाटे, जवन कभौ सोचे न होबू, उहो देख लेबू। आई होए बहिनी, चाहे दस्ताना पहिर के काटे और चाहे मस्ताना पहिर के काटे, वैसे हमसे मतलब नाई ना, बस खाली सरसैया गेहूं काटे। का बताई दुलहिन, एनहन दोनों कुकुरियन के जाती तुमका बड़ा कष्ट उठावे के परत बाटे। कोई बात नहीं अम्मा जी, आप टेंशन मत लो, मैं कर लूंगी। वैसे भी कहा गया है कि मयके में चाहे कुछ भी ना करना आता हो, लेकिन ससुराल में करना ही पड़ता है। लो, मेरी दोनों जेठानी लोग सोच रही थी कि मैं सरसों नहीं काट पाऊंगी। देखो, मेरे लिए इतना बांट के गई थी कि यहाँ से यहाँ तक तुम काटना, मैंने सारा काट के गिरा दिया। अरे मोरी माई रे माई रे, मोरे बापा, देखत हऊ जीजी, तीनों जनी इतना हिस्सा लगाए रहे, एकरे कि हमार ज्यादा रहा, तब ई काट वाट के धई दी सबने सबसे पहिले। चल, कौनो बात ही नाई ना, अपने सब आराम आराम से काटा जाए, आराम आराम से ढुआवा जाए। एका कह दिया जाए कि जवन काटे बा, चले ढुआवाए। अब जब मुड़वा बोझवा परे ना, तब डग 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 करिहैं, तब पता चले। हाँ, सेवा लइके काट दी त का बहुत बड़ा जग जीत ली। अब जब मुड़वा बोझवा ढोवे परे ना, तब लिदिया पटवा अब इनका नहीं करे। वैसे मुझे तो विश्वास ही नहीं था कि मैं खेती का काम इतना बढ़िया से कर लूंगी। अरे हे छोटका हे, ज्यादा खुशी हुए जरूरत ही नाई ना। हाँ, जवन काटे है ना, एका कुल लइके चला ढुआई के धरा। हाँ, इकट्ठा बटोरा, एका दावे के बाय। क्या दीदी जी? ढोना मतलब? अरे, ढोना मतबल नहीं जानती हो? यह बोझवा मुड़वा पे धरो, अब ऐसे ठुमक ठुमक चलो और जाए के वहीं अकाई खेतवा में बटुअरो। ऐसे मेरी समझ में नहीं आएगा दीदी जी, एक बार करके दिखाओ। राम दिखावत है बड़की जीजी, अकाई अंग्रेजी हमरे समझ में ना आवत है। तबै उ करे, नाहीं जानी न पाए कि अपने सब का कहत हई करे का। अच्छा ठीक बा, रस्सी में हम बाँधत हई, एक बोझ हम लइके चलत हई, जैसे जैसे हम लइले जाबे वैसे लइ जाके ढोए के धरे के बा तुमका। ठीक है दीदी जी। हाँ, हाँ, बस कर, भाग गया, भाग गया, ढोवे दे वहीं। ले दीदी, एक बोझ धई दिहन, देखाई दिहन, अब आपन ढोवे। हाँ, चलू, अपने सबके थोरे थोरे रहा, तबो ना अबहीं पूर कर पायन पहटवे। चल, हाली हाली अपने सब काटी, अपन ढोवे करिहैं। वैसे एक बात तो है बहिनी, गांव के लोगों को कोई जिम उम जाने की जरूरत ही नहीं है, बस खेती का काम करो, अपने आप जिम हो जाता है। अच्छा है, घर से लेकर बाहर तक सारा काम करूंगी तो मेरा शरीर भी फिट रहेगा। चलो जल्दी जल्दी सारा सरसों ढोकर रख दूं, उसके बाद आराम करूं। अरे मोरी माई हो, जा जीजी, अपने सब ओसे थोरई लेहे रहन, तबो 1 घंटा ज्यादा टेम लाग गए अपने सबका काटई में। एकदम हालत डाउन होई गए कटतई काट। हाँ, सही कहत है, बड़ी थका लाग गए। अब चल देखी, ढोवत बा कि बैठी बाटे कहूँ जाए के। अरे जीजी, अपने सबके वसे कम ही रही, तवन अपने सबके हालत खराब होई गए। कैसे उ इतना हाली हाली काटी डराइस? पता नाई रे दखिनाही, हम तो सोची थी सहरउआ हुआ, एकरे कुछ करई न आए, तवन कुल कमवा फटाफट कई लिया था। हाँ देखी जीजी, ढोवती है माई कि बैठी है कहूँ पसर के। आज मौसम बड़ा बेईमान है, बड़ा बेईमान है आज मौसम। हो आज मौसम, हो आज मौसम बड़ा बेईमान है, बड़ा बेईमान है आज मौसम। आने वाला कोई जैसे तूफान है, कोई तूफान है आज मौसम। अरे मोरी मैया रे मैया रे मोरे बापा, ई दशा देख रे दखिनाही, ई तो कुल सरसैया ढुआई ढाई के बैठ के गौनाई गावती ब्याय। तौ का तू सोचे रहे मोटका कि हमार छोटकी पतोहिया सरसैया न काटी ढुआई पाए, हैं? मने होई गे तोहरे मन का, कराई लिहु अपन मनसा पूरी। देख लिहु हमरे छोटकी पतोहिया का हुनर। तोहरे दोनों जनी खान खाद गोबरी नाई ना, गोबर गड़िया से नाई ना। हमार छोटकी पतोहिया फुर्ती बा, ऑलराउंडर बा, ऑलराउंडर। सब कुछ कई लिया था, जानी कि नाई मोटकाऊ। ले लिहु परीक्षा कि अबहीं औरो कौनो चीज के परीक्षा बाकी बाटे? नाही बूढ़ा, अब ना लेब तोहरे छोटकी पतोह के परीक्षा। काहे? काहे ना लेबू मोटका? और ले लिया, और कौनो परीक्षा बाकी हुआ तो पूर कई लिया। यैसे हुआ थी बहिनी देवरान जेठानी, सोचत रहिन कि शहर का रहवैया हुआ, कुछ कई न पाए, और यही चक्कर में एका खूब परेशान करबै। तवन हो देखा, ये नहीं दोनों जनी परेशान होई गई। अकई करतब, ओकई हुनर दिया के।